नमस्कार दोस्तों, जैसे कि बताई देई कि आज हमरे स्टूडियो में देखा दो लोग आए हैं, ये लोग आपन परिचय खुद बताई। बोला। प्रमीला। प्रमीला, चैनल का नाम बताओ। प्रमीला अवधी गीत। आप अपने चैनल का नाम बताओ। हमारे चैनल के नाम मीरा अवधी गीत। परमीला अवधी गीत, मीरा अवधी गीत, ई जने के, दोनों जने के थोड़ा सा प्रॉब्लम रहा, ओका देखावे बिना हमरे स्टूडियो पे आए हैं। तो आपके हमरे स्टूडियो में आके कैसन लगा? बहुत अच्छा लगा भैया। हाँ। मिलकर हम सब बहुत दौड़त रहे। सुने थे भैया, पर देखे नहीं थे। अच्छा। आज आपको देख लिए, खुश हो गए। अच्छा। हम सब बहुत दौड़ दौड़ परेशान होइ गए रहे, आज मिले ने बहुत। अक्सर ये सब जब आए रहे तो हमार शूटिंग चलत रहा, हम शूटिंग पर रहे, तो हम इनका से बोले कि हम जब आई जाब तो कॉल करब। हम वहीं से निकले तो इनका से फोन किए कि हम आधा घंटा में पहुँचते, ओकरे बाद हम आधा घंटा में आई गए। इनका से जो प्रॉब्लम रहा हम सॉल्व किए। और हम चाही तक जेकर भी प्रॉब्लम रहे, हम पूरा कोशिश करब, जब खाली रहब त करब, नहीं तो इस समय हम थोड़ा शूटिंग में व्यस्त चलत ही। तो आप लोग भाइयों बहनी, जैसे नया मोबाइल लिए हमसे, वही दिक्कत रहा है। एमे चैनल का ट्रांसफर करे के रहा, हम इनका चैनल ट्रांसफर कर दे। और एकरे बाद अब ये सब नए मोबाइले से नया वीडियो बनही नए साल पे। तो आप लोग खूब सपोर्ट करा, भर भर प्यार देत जा। जैसे आप लोग सबके सपोर्ट करत जात है, ऐसे एनहू से सपोर्ट करा, ताकि इनकर से मनोबल ऊंचा होए। जवन इनकर विरोधी हैं, पर और लोग हैं, जे ई कहत बा वीडियो बनावत हैं, हाँ, ताना मेहना जवन सुनत हैं, हाँ, उ दिक्कत जौने ये सब दूर कर पावे और सम्मान से 2026 में सम्मान से ये लोग टहरे। तो फिर आप लोग कुछ कहे चाहते हैं? और का कही भैया? चलें, ठीक है, ओके, बाय बाय।